गोड़ लगा भैया, बचावा। अरे भाई से मार डरा। अरे भाग सारे, नाहीं तोहूक पेल दे। अरे सुखी ललवा बचाओ बे, अरे सारे बचाओ हमें। अरे बगलिया, बगलिया हो बनवारी, दुलहिन हटा। ये लो पांड़े, अच्छा करो तुम भी सूंघे। देखी तो। ले सारे, फेंक, फेंक, फेंक सारे। क्या हुआ पांड़े, तुम्हें तो झटका लग गया जैसे। अरे सारे, झटका ना लागे तो का मजा आए? अरे ई भैंसी गू ना सारे, मनई गू है, बस। ई तो ट्रेलर रहा भैया, पूरा मजा तो आगे बा भैया। लेकिन उससे पहले भैया, जे चैनल पर हमरे नवा हुआ भाई, चैनल हमारी ना सब्सक्राइब के हुआ, वीडियो नीचे भैया देख लिया जा, ऐसे लाल लाल भैया लिखा हुआ है सब्सक्राइब, ओका दबा के भैया करिया कइ दिया जाया। जब करिया हो जाए भैया, तो ऐसे भैया ऊपर वाली घंटी दबा दिया जाए। और जब भैया अरे पहले से सब्सक्राइब किया है भैया, तो आप सबका भैया बहुत बहुत धन्यवाद। अब भैया डेली 7:30 बजे रात में आप सभी के बीच में बनवारी काका कॉमेडी शो आएगा। हाँ भैया, बनवारी काका के धमाकेदार कॉमेडी अब हर रोज रात में 7:30 बजे जरूर देखा जाया। अब भैया वीडियो पूरा देखा करा, तब भाई पूरा मजा पउब्या। हाँ। गोड़ लगा भैया, बचावा। अरे भैंसिया मार डरावत बिया। गोड़ लगा हो गाँव वाले, बचावा। अरे भैंसिया मार डरावत बिया, बचावा हो। अरे मोरी माई हो। अरे राम हो, भैंसिया हमें मार डराए। अरे गोड़ लगा, बचावा गाँव वाले। अरे मोरी माई, ई कौन एक भैंसिया? अरे भैया बचावा, गोड़ लगा। अरे मोरी माई हो, कहाँ लइ जात बिया ई भैंसिया हमें? अरे मोरी माई बचावा हो। अरे भैंस देवी रुक जा, हम बुजुर्ग आदमी होई, छोड़ दिया हमें। ये देवी हमार जान बख्श दिया। अरे अबहीं हम मरे ना चाहत है, ये भाई बहुत दिन जियब हम। ये महारानी छोड़ दिया हमें। अरे भैया, ई तो कुछ सुनती नाहीं ना। अरे राम हो, एका हिंदी ना आवत का भैया? अरे गोड़ लगा, बचावा गाँव वाले। टट्टी आई है, आई है, टट्टी आई है, बड़े दिनों के बाद झंगरू के गढ़ई के पास। हगने आया हूँ, आया हूँ, हगने आया हूँ। मजा अलग बा हो भैया, मजा अलग बा। खुले में हगई का मजा अलग बा। अरे रुक, रुक, रुक भैंसिया रुक। अरे कहाँ जाती है इस? अरे मोरी माई, कहाँ ले जाती है भैंसिया? अरे सुखी ललवा, अरे भाग सारे भाग। अरे सारे हियाँ हगत बाटिस। ई कैसा आवाज या हो? अयस तो हम कब्बो पदबै ना करित। अरे सारे सुखी ललवा, हरिया कहाँ झांकत है, इसी हरिया अगवा दिया। अरे मोरी माई हो, ई का हो छेदी काका? ई का भैंस चलावत हा? अरे सारे भाग, भैंस नाहीं चलावे के सीखत है सारे। अरे ई का जनी के कहे भैंसिया सारे, हमें उठाए पटकती बा, अरे बहुत मारे बा। देखत है सिंगियो बजाए ले बा। अरे मोरी माई हो, कहाँ जाई? अरे भाग सारे, नाहीं तोहूक पेल दे। अरे सुखी ललवा बचाओ बे। अरे सारे बचाओ हमें। झुई, झुई, भैंसिया, झुई, झुई, रुक जा, रुक जा। अरे भैंस देवी, रोक दिया। अरे भैंस देवी, हमार जान बख्श दिया, छोड़ दिया भैंस महारानी, का बिगाड़े है तुहार? अरे सुखी ललवा बचाओ बटवा। अरे गोड़ लगा गाँव वाले बचावा। अरे सारे बुढ़ऊ, तू का का बचाई? अरे मोरी माई, सार बुढ़वा का जनी कहाँ से भैंस सार चढ़ा दीस हमरे ऊपर। अरे मोरी माई हो, एतना नीक सुख हगत रहन। सार का जनी कहाँ से सार हड्डिया वड्डिया तूर डराइस, चरमराइस चली गई बुजरी चढ़ के। अरे राम हो, बहुत मरकही भैंस रही। अरे भैया, अरे मोरी माई, आज के बाद कसम खात हई, कब्बो खुले में हगई ना आउब हियाँ। अपने घरे में हग लियब लेटरिन वाला, लेकिन हियाँ ना आउब। अरे मोरी माई हो। अरे गोड़ लगा हो, वाले बचावा, मार डराए रे भैंसिया। अरे मोरी माई हो, अरे राम हो, मार डराए। अरे मोरी माई हो। पराइन जान लिया, कौनो डरे के बात नाई ना, कौनो चिंता नाई ना। प्लान अपने सबके सक्सेस होइगा। अपने भैंसिया के बुढ़वा गरम तो छोड़ी ना गा है। अब पुलिसवा आई है, हेरी है, तो फंसे सार बुढ़वा है। अरे हमार पति देव, तोहरे दिमाग के कौनो जोड़ नाई ना। हम धन्य होइ गए तोहरे इस मनसेधू पाई के। भगवान करे ऐसे तोहार बुद्धि बाढ़ा करे, ऐसे दिमाग लगे हुआ तो अपने से बहुत बड़ा मनई बन जाओ दे, अमीर हो जाओ दे, करोड़पति। ए चुलबुलवा माई, बुद्धि तो भरिन बा हमरे दिमागवा में, लेकिन ससुर पैसवा नहीं आवत, पता नहीं काहे। इतनी मेहनत करित यार, दिमाग लगाई, तब्बो ससुर एको रुपया आवत नहीं। बीड़ी तमाकू तक का यार रुपया ना जुहात। अरे जीजा, चिंता ना कर जाने, जेकरे अंदर बुद्धि रहत ओकरे रुपया आवत भर भर के इकट्ठा आया लाओ ले आई जाने। हाँ, फुरा है सढ़ुआइन। हाँ जीजा, एक ठी डायलॉगवा ना का बा जैसे, देने वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के। हाँ जीजा, जब भगवान पैसा देंगे तो छप्पर फाड़ के देंगे। लेकिन सढ़ुआइन, हम तो छान छप्पर कुल उखाड़ के पक्का बनवाई दे है, तो भगवान कैसे देइहैं? या भगवान, अब का होए? पक्का घर ना बनवाए होए तो पैसवा देते भगवान। अरे जीजा, वो तो डायलॉग रहा। जा सढ़ुआइन, तू डायलॉग फायलॉग मारा करत हियो, तोहरा डायलॉग अजीबे रहत है। ए भगवान, हमें रुपया दिहा तो छप्पर उप्पर फाड़ के न दिहा, डायरेक्ट अकाउंट में दिहा। अरे रुक, रुक, झुई, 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 झुई भैंसी, झुई, झुई। अरे रुकी जा भैंस महारानी, अरे काहे मारत या हमाए? का रे चुलबुलवा माई, तहिका कुछ सुनात बा? अरे, ई तो जैसे अपने चंपा कली का आवाज है। हाँ दीदी, तो अपने भैंसिया के आवाज लागत बा। अपन भैंसिया बुढ़वा घरा मा से भाग तो नहीं आए रे चुलबुलवा माई? महू का लागत बा भाग आए अपन भैंसिया। ये भगवान, अब का होए? रुक भैंसे, रुक, रुक। अरे हरिया बनवारी घर में कहाँ जाती है? अरे राम हो, ई बनवारी घर में कहाँ जाती बा भाई? अरे राम, ई बनवारी भैंसिया तो ना आए हो? रुक, रुक, झुई, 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 झुई। अरे बनवारी बचावा, अरे बचावा भैया बनवारी। अरे ई तो अपन भैंसिया आए रे मोटकी। अरे बचावा भैया, अरे बचावा हो, अरे बहुत बड़कही भैंस बा, पता नहीं कौन का। अरे हो देख रे मोटकी, बुढ़वा तो उठाए ले है बा, सिंघिया में बझाए बा भैंसिया अपन। अरे बचावा, गोहार लागा हो बनवारी, अरे दुलहिन बचावा हो। अरे बगलिया, बगलिया हो बनवारी, दुलहिन हटा। अरे भाई हो, अरे राम हो, गिराए दे। ए मोरी माई हो, मार डराइस। अरे मोरी माई हो, हमारे भैंसिया हमें नाप कीनिस। अरे मोरी माई हो, हमें सबका मार के गिराए दीस। अरे मोरी माई हो, चंपा कलिया मार मार के हजूमत बनाए दीस। अरे मोरी माई हो, अरे मोरी माई हो, हम बोले ले। ये चंपा कली भैंस भगवान के उड़ा दिए। अरे राम हो, बचावा बनवारी। रे चंपा कली, रुक जा। चंपा कली? ये भैंसिया के ना चंपा कली या का? अरे चंपा चमेली, चंपा कली, अनार कली, अरे चाहे जौन नाव होए तोहार, अरे छोड़ दिया हमें, हे महारानी भैंस, हमार जान बख्श दिया भैंस, ए देवी, अरे मोरी माई हो। बनवारी, ओ पांड़े, कहाँ है? अरे दरोगा आइगा का सार? अरे हम हियाँ आई साहब, आई हियाँ आई। ये देखो, बनवारी पांड़े घर पे भी भिखारी पड़े हुए हैं। अरे सारे दरोगा, हम भिखारी ना होई हमरा सब। अरे हम ही होई बनवारी, बनवारी पांड़े। अरे यार पांड़े, ये कैसे यार तुम लोग खटिया बिछा के बैठे हो? तुम लोग को इतना भी शऊर नहीं है अभी तक खटिया उटिया बिछाने का? यार बनवारी, कैसे तुम लोग वलरे हुए हो? अरे तुम लोग को खटिया बिछाने का भी शऊर नहीं है, कम से कम खटिया सही से बिछा लो, उस पे लेटते। ओ तोरी दरोगा कैसी तैसी सारे, सारे हम तोहें वलरा देखात हई, हैं? अरे सारे हमें भैंसिया मार देहे बा। हाँ? बुढ़वा सार हमें मारे के कोशिश केहे बा, आत्मघाती हमला केहे बा हमरे ऊपर। छेदी नाम है सारे बुढ़वा के, ओका सारे पकड़ा और फांसी दिया। हमें सार जान से मारे के कोशिश केहे बा। अरे मोरी माई हो, कभी खान बच गया, नहीं मरीन का होइत आज। बुढ़ा? कौन सा बुढ़ा? ए यार, उ बुढ़वा सार हमरे गउँवा का, वह सार हमार भैंसे चुराए बा, ऊपर से सार हमें मारे के कोशिश केहे बा, पूरे हमरे खानदान का खतम करे चाहत बा। मेरे रहते हुए मेरे इलाके में बुढ़ा गुंडई कर रहा है। आज बुढ़े को तो मैं छोड़ूंगा नहीं साले को। अरे दरोगा साहब, ओके सारे के एनकाउंटर कर दिया बस। अच्छा उठिए बनवारी आप, चलिए चलो देखते हैं साला किधर गया। उठो, उठो आप लोग। हाँ, उठत हई। अरे मोरी माई हो। अरे मोरी माई, अरे दैया हो, अरे दरोगा जी, उठावा तो हमें, अरे मोरी माई। किस तरफ गया साला बुढ़ा? हाँ साहब, हाँ, यही ओरिया आगवा गा बा सारे, यही ओरिया गा बा। ओके, फॉलो मी। चलो आगे देखते हैं साला किधर गया। अरे यार दरोगा, तुहूँ मार चश्मा लगाए स्टाइल मारत हा। फेंका राजी चश्मा चश्मी। ए, करिया करिया का देखात होए हमें। पांड़े, कुछ ज्यादा नहीं बोल रहे हो तुम, हैं? अरे कुछ नहीं साहब, चला चला, चश्मा लगाओ चाहे जौन लगाओ, हमें का। हाँ, औकात में रहना, नहीं जो हड्डी वड्डी बची है ना, वो भी मैं तोड़ दूंगा। हाँ साहब, हाँ साहब, यही ओरिया सार गा बा, यही ओरिया। एक मिनट, एक मिनट रुको। का भा दरोगा साहब? ये देख रहे हो पांड़े, ये देख रहे हो? का बा देखत हा? खजाना कौनो देख लिहा का? अरे नहीं, ये देख रहे हो ये नीचे? ए, सारे, ई तो गोबर है, ये हमा का देखत हा? एक मिनट, मैं चेक करता हूँ इस गोबर को कि तुम्हारी भैंस का है कि और किसी का। अरे यार दरोगा, भैंसे गोबर से पता लगाई लेबा हो कि हमार भैंसे हगे बा कि और कोनो? हाँ, क्यों नहीं? अरे, मुझे जानते नहीं हो, मैंने पुलिस की नौकरी से पहले भैंस चराया है बहुत ज्यादा। ये गोबर मुझे एकदम ताजा लग रहा है, लग रहा है तुम्हारी भैंस ने ही हगा है। रुको, मैं चेक करता हूँ। कहो दरोगा सार, गोबरा खाए चेक करे हो? ये तो बहुत इंटेलिजेंट दरोगा बा, एका तो सारे का सीआईडी में रहे चाही। ई सार खात बा गोबरा कि सूंघत बा हो? बनवारी, क्या तुम्हारी भैंस काली थी? हाँ दरोगा साहब, हमार भैंसे काली रही। क्या उसके चार गोड़ थे? हाँ हाँ, एकदम सही, चार गोड़ रहा। क्या उसकी एक पूंछ थी? ओहो, एकदम दरोगा साहब, एकदम करेक्ट कहा था। चलो, ये तुम्हारी भैंस ने ही हगा है, मतलब इधर ही गई है तुम्हारी भैंस। चलो, चलते हैं। चलो चलो, इधर ही गया होगा बुड्ढा साला। चलो, फॉलो मी। अच्छा दरोगा साहब, एक बात पूछी, बतउबा? पूछो, क्या बात है? दरोगा साहब, तू भैंसे हगवा सूंघ के कैसे बताइ दिया हो सब कुछ सही सही? अरे बनवारी पांड़े, तुम मुझे जानते नहीं हो अभी सही से। पुलिस की नौकरी में आने से पहले मैं भैंस चराता था। हाँ, पीएचडी का समझ लो किया है मैंने भैंस चराने में। अच्छा अच्छा, पीएचडी किहे हा भैंस चरावे में। तब्बे कही साहब कि कैसे तू भैंसिया गोबरा सूंघ के यार बताइ दिया सब कुछ सही सही। हाँ, चलो आगे देखते हैं, चलो। सार बुढ़वा के तो पता ही नाहीं चलत बा कहाँ चला गा। अंडरग्राउंड तो नाहीं होइगा सार का? मेरे रहते हुए साला कहाँ जाएगा बुढ़वा? अभी साले को पकड़ता हूँ मैं। स्टॉप, स्टॉप, एक मिनट। अब का भवा साहब? ये देखो पांड़े, आगे, आगे। अरे, ई तो जैसे कोनो हगे बा। एक मिनट, मैं चेक करता हूँ कि तुम्हारी भैंस ने हगा है या किसी और ने। हाँ हाँ साहब, चेक करा तो, जल्दी जल्दी करा चेक। अरे भैया, यस दरोगा तो हम अपने जिंदगी में पहली बार देखे हई। ए दरोगा के अंदर तो सीआईडी कुकुरे गुण बा जाना। अरे जौन कुकुरे रहत यार, उन्हें ना सारे सूंघ सूंघ बताइ दिया सब कुछ। अरे दरोगा साहब, कुछ पता चला हो कि नाहीं? हाँ पांड़े, मैं चेक कर रहा हूँ। ये मुझे कुछ अजीब लग रहा है। हमरे भैंसे के नाहीं का? हाँ साहब? मुझे थोड़ा कंफ्यूजन हो रहा है, इसको पहचानने में दिक्कत हो रही है। अरे दरोगा साहब, लावा तो तनी हमें दिया तो, लावा हम तनी ट्राई करी। ये लो पांड़े, चेक करो तुम भी सूंघ के। देखी तो। ले सारे, फेंक, फेंक, फेंक सारे। क्या हुआ पांड़े, तुम्हें तो झटका लग गया जैसे। अरे सारे, झटका ना लागे तो का मजा आए? अरे ई भैंसी गू ना सारे, मनई गू है, बस सारे। छी यार, हाथ गंदा हो गया। जा चुलबुला बाबा, तू मनई गू सूंघत हा। अरे चुलबुला के माई, दिमाग खराब होइगा। पता ना सार कौन हगे रहा। अरे मोरी माई, इतना भयानक गंधान सार, जब और थोड़ी देर सूंघे होइत तो बेहोश होइ जाइत। जा यार दरोगा साहब, तुहूँ जवन जवन अकिल लगाए हा। अरे पांड़े, वो थोड़ा गलती हो गई। चलो देखते हैं साला बुढ़वा किधर गया है। अब तो मैं उस बुड्ढे को साले को छोड़ूंगा नहीं। चलो पांड़े जी, देखते हैं साला किधर गया है। Follow me.